भैया। हाँ भैया। आपसे कहे रहे, एक ठे बढ़िया हमें सरकारी सर्विस वाला लड़किया देखे, तो हमार रिश्तेदार आए तो देखते ही रह गया, पूछो लगन निकल गया लगन, तब देखबा का? नहीं, ई बताओ, रिश्ता तो बहुत बा, लेकिन तोहे शादी कैसन चाहे? अरे मोर भाई, तोहे कई दाएं बताए चुके, हमका सरकारी सर्विस वाला लड़किया चाहे, एकदम बढ़िया अच्छे रैंक में सर्विस करत हो। अच्छा, मतलब अच्छी सर्विस। हाँ भैया, प्यारी होई। हमार लड़की पढ़ी लिखी बाटे, जानता है, उहो सर्विस में लग गवा, तो हम चाहित है कि हमहू ऐसने बढ़िया अच्छे रैंक अधिकारी, सरकारी अधिकारी, पुलिस उलिस विभाग के बढ़िया अधिकारी रहे, तो ऐसन रिश्ता हमारे बिना देखे। बा नजर में? तोहारी के, तब काहे टेंशन ले है? अरे चला, एक लड़किया कलेक्टर बा, हमरे गाँव में, हमरे बगलेन। का बात करता? अरे कलेक्टर हवै यार, अरे यार, तुरंत फाइनल कराई दे। देर के थक यार, चला, तय करवा दे। हाँ, चला, चले हम, चला। चला, कपड़ा पहन ले, चला तुरंत, हाँ। कपड़ा पहन, चला, चला। जब तक वो कपड़ा पहने था, हम तब तक उसके बतलाई लिए उनसे ते। हेलो भैया। हाँ भैया, बोला। घर में ही है ना? वो घर में ही। अरे यार, जो एक जने हैं लड़की वाले, अच्छा। और लड़की उनका मतलब पढ़ी लिख के अच्छे जगह खड़ी बाटे, तो बड़ी पार्टी हवै। हाँ, हाँ। लइके आवत है, तो लड़की के शादी बिना। अच्छा। उनके सामने कुछ बोला वोला जिन, सवाचे, हाँ? ठीक बा, ठीक बा भैया, लेके आओ। हाँ, ठीक, हम आवत है, आवत है, बस 2 मिनट पहुँचत है। ठीक बा, ठीक, ठीक, ठीक। रुको जरा, सबर करो। आओ भैया, आओ, बाटन बैठा। हाँ, चला बैठा जाए। अरे भैया, प्रणाम। जय श्री राम। जय जय श्री राम भैया। मस्त रहो भैया। बैठा हो। भगवान का सुखी रह जा। हाँ भैया, बोलो। ऐसन बा, ये लड़की वाले हैं। अच्छा। मैं तो लड़कवा के शादी बिना आई हूँ। हाँ भैया। महाराज जी पूछत रहे, लड़कवा आपके कौनी जगह बा कलेक्टरिया का? मतलब हम समझत नहीं भैया। मतलब का है कि जैसे कौनी जगह पोस्टिंगिया बाटे, सर्विसिया कौनी जगह करा? अरे ओकर टेंशन तू जिन ले, बस समझा कि लड़किया कलेक्टर हवई और बातचीत इनसे करा, अब आगे के प्रोसीजर का वो के करा। नहीं, नहीं, ठीक है महाराज, देखा जिंदगी भर के लड़किया के सवाल होत है महाराज, तो हम बाप ही, हमरो फर्ज बनत है कुछ कंफर्म करब, जाना भैया। तो एकदम हर एक चीज शादी के पहले अगर क्लियर हो जाए तो ज्यादा ठीक रहे। अच्छा ही बताओ, हम तुम्हें गलत बताऊब कोनो चीज? नहीं, नहीं भैया, गलत ना बताऊब, लेकिन रिश्ता हमसे इनके होत, तो हम उनसे बात करते हैं। वो बहुत सीधा आदमी बेचारू हैं, बहुत निहायत सीधा हैं। अरे भैया, हम कहाँ कहते हैं वो टेढ़ हैं, हम भाई बस बतलाते यही। तो भैया, गलत कहा तो बताया। नहीं, नहीं भैया, आपका राय सही बा, विचार सही बा आपका। अच्छा भैया, लड़कियों हमार कहे के मतलब रहा कि कौनी जगह पोस्टिंग बा ओकर, कौनी जगह सर्विसिया करत है। तुझे बतलात रहा, आज हम आवत है 5 मिनट में। फोन रखी आवत है, बतला के हम आवत है। देख ले, देख ले। हाँ, बतलात रहा। क्लाइमैक्स अभी बाकी। भैया, हम तो मतलब समझत ना, ये सीधा सीधा बतावा का है वो। देखा भैया, आप सीधा सीधा बतावत ही कि हम ये बताए ना कि आपका लड़किया कलेक्टर है, कलेक्टर का मतलब डीएम है, डीएम सरकारी अफसर होत है। उहे बताए ना, उहे लिया कहा, कहा कि हमार लड़की पढ़ी लिखी है, तो हम चाहते हैं हमें सरकारी सर्विस वाला बढ़िया लड़किया मिले। तो नहीं हमें बताए, तो उहे हम आप पूछत है कि लड़किया आपके कहाँ बाटे, कलेक्टर करत, मतलब कौनी जगह पोस्टेड बा। अरे भैया, हमार लड़कवा का नाम कलेक्टर है वो। क्या बात कर रहे भैया? हाँ, बैठा, बैठा। हमरे लड़कवा के नाम कलेक्टर है, वो अबे कलेक्टरी पढ़ता है, जाने? अबे वो पढ़त लिखता है, तो वो कहेन कि बियाह कैले, लड़की वाले सोचा मान अच्छा तो है। भैया, दलाल हैं कि अगुआ हैं यार? हमार लड़का भाई पढ़ता जौन बा, पढ़ाई में ठीक ठाक बा, समझला ना? ओकर नाम कलेक्टर हउवे जौन बा, भाई कलेक्टरी करत नाई बा। अब भगवान के महिमा जाने जौन बा, आय होई सकत है पढ़त लिखत आ निकल जाए, कलेक्टर उलेक्टर बन जाए। वो जौन है ना, वो हमरे रिश्तेदारी में है न, तो उनका ऐसे अढ़ाई बढ़ाई के बोला हुई है जौन बा भैया। तो अगर आपके सरकारी नौकरी, अच्छा नौकरी लड़का चाहत है तो भैया और कतौ देख ही ले, समझत है ना, कोनो हमें इतराज ना आया है। बात तो सही है। बहुत बढ़िया भैया, आपके विचार हमका बड़ा अच्छा लाग, जौन आप सच्चाई बोल दी है। आजकल के दुनिया में मनई सच नाई बोलते हैं, बात बनई ले जात हैं, बाद में पोल खुलत है। बहुत बढ़िया, हमें भैया आपको बहुत अच्छा लगा, आप बहुत सच्चा और बड़ा ईमानदार आदमी लागत है कि आप सच्चाई जौन बोल दी है, आप हमसे छुपाया ना, ये हमका बहुत बढ़िया लगा भैया। बाकी वो तो हमका एक नंबर के दलाल लागत है। और का हो? कोई बतलाई? बतलाई होई, हमका एक बात आप ही बतावा। का हो? कहो राजू, ई बतावा, तू अगुआ है, दलाल है? कहो राजू, तू झूठ बोलत है, उनके लड़किया के नाव कलेक्टर है, और कहत है तो कलेक्टर है ना, डीएम है, नहीं है? बड़ा दिमाग खराब बात है यार। कलेक्टर जब नाम बा, कलेक्टर हो ही जाए काल ने। अरे तो हो ही जाए, तो हो ही जाए, तब बतावा ना। तो तोसे हम साफ साफ बोल दे, हम सरकारी सर्विस वाला लड़किया हमें चाहिए, तो तू कहत है कि नहीं, चल तुम्हें दिखाई दे सरकारी वाला लड़किया, तो ऐसे राजू झूठ बोल के काम होता है? जाए दे भैया, आजकल के जुग जमाना बड़ा खराब बा, जाना, केहू फ्रॉड के चक्कर में आप जिन परे, जाना, आपके कतौ बढ़िया लड़किया सरकारी हेरी। कहो राजू, केहू के लड़की की जौन है जिंदगी खराब कर देबा तू झूठ बोल के? तो भाई गलत कहता है। नहीं, नहीं, सही बात है भैया, ये सब मामला में सही बोला चाहिए एकदम। अरे राजू, 2-4 हजार, 5000 रुपये तू दलाली के कमाई लेबे, लेकिन केहू की जिंदगी नाश कर देबे, उ वापिस आए? जाए दे भैया, जाए दे, जाए दे, जौन बा तू अपन कतौ देख ले बढ़िया सरकारी लड़का। नहीं भैया, आपका हमका विचार बहुत अच्छा लाग, आपके संस्कार, आप इतना सच्चा आदमी है कि जब आप इतना कुल मौका पाए तो आप झूठो बोल सकत रहे ना, लेकिन आप सच्चा बोला, आपके व्यवहार हमें बहुत निक लाग भैया। जब आप इतना बढ़िया है तो आप लड़किया कितना अच्छा होए। बात तो सही है। हम शादी करब, आप ही के यहाँ करब। लड़किया सरकारी सर्विस पावे या ना पावे, लेकिन रिश्ता तो करब हम आप ही के यहाँ भैया। आपके व्यवहार हमका बहुत अच्छा लाग। चलो भैया, अच्छा ठीक बा, हम मान लेते हैं, आप जैसे कहबे वैसा हिसाब से हम लड़किया अपन शादी कर लेबे, ठीक बा? नहीं, बिल्कुल भैया, बिल्कुल, बहुत अच्छा लगा विचार। और इनके सब के चक्कर भैया जिन परा, लाल दलाल के, समझे? नहीं, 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 नहीं। ये सब मनिए बर्बाद कर गई हैं। अइहैं, खइहैं बियाहे में झउआ और का। तो जाना भैया, अब रिश्ता समझे, पक्का समझे। ठीक बा भैया, ठीक। ठीक बा? ठीक बा हो, चला ठीक बा। अब ये देखा, तू यहाँ से निकल जा जल्दी, भाग यहाँ से जल्दी। देख जिन पर ऐसे दलाली कतौ के, दलाली करते, इनसे सबसे बहुत दूर रहा भैया, जाने? भैया, जे जैसन करे वैसन भोगे जौन बा, जाना? सब बतावा राजू, जिंदगी खराब कर दे लड़कन के, बतावा, झूठ बोलत हन, जिंदगी भरे के बतावा रिश्ता होत है, झूठ बोलत हन दलाली के चक्कर में। जा, भैया, जा, जा। जा, हम चलते भैया, चला, ठीक बा, अच्छा भैया, जय श्री राम, जय श्री राम। राम भैया, पलागी। मस्त रहा, मस्त रहा भैया।